हाँ, हाँ, हाँ। हाँ? अरे चला, बहुत ठंडी बाटे की। हाँ। ठंडी बहुत बा भैया। ई ना कुछ बिगड़ाई हुआ है तो? अरे बिगड़ी का, केउ नाहीं बाटे। हाँ। हाँ। चोरा लिया जाएगा। हाँ, हाँ, धीरे से चला, बोझ बांध के घरे ले चला जाए। एक बोझ हम बांधी, एक बोझ तू। हाँ, हाँ। लेकिन ये ठंडी में मर गया बा। हाँ, नाहीं, ठंडी में मर गया होए भैया। अब पैरा भाई घरे वाले बेच डाले। बेच डाले हैं, को पैरा बा नाहीं तापे के। भाई। हाँ, हाँ। सही कहा था। सही कहा था। चला, भैया। पहले गाँठ बनाए। हाँ, पहले, हाँ। गाँठ बनाए। हाँ, पहले बना ले भैया। रखा। हाँ। इना देखत रहा, रचकारिये बगलिए केहू आवे होवे ना। नाहीं, केहू आवत नाहीं बाटे। नाहीं, नाहीं। तू अपने ओर देखे आवा। नाहीं, नाहीं, केहू नाहीं आवत। हाँ? नाहीं, आवा, आवा, गाँठ बनवा। हाँ, आवा। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। आराम से, गत्ते, गत्ते। बहुत दूर तक सुनात बाटे आवाज। देखा? बहुत गजब पैरवा सुखान बाटे। हाँ, सुखा। ना? अरे मजे क बड़ा उसबो करे बोझबो। अरे हे रे, हे सोनुआ, अपने बाबू के बिगहा बनाए है का रे? हाँ? का बा भैया? अरे ई पैरवा का हमार हो, काहे तई उठाए जात है रे? अरे भाई, रच के लेता ही रहे, यही बार तापी तो। तोहका कहे रहे ही नाते, भाई करा के पैरा उठाए ले जाए, लेकिन तू अपने मना ही करत है। अरे पगलान उगलान है का रे, काहे पैरवा उठा ले जाता है? अरे यार, अबहीं भिटवा परसन से लौटे रहे, ठंडी लागत रहे भैया, ठंडी बहुत लागत रही। रच के बार के ताप ले। तो तापे के ताप ले हो तो काहे गठियावत है? अरे यार भाई, ये गठिया तबे तो होवल रखा। मतलब खाता हुआ है, गठियावता हुआ है घरे बदे। नहीं यार भाई, ये गलत बोला था। ऐसे रहा भैया कि ज्यादा यहाँ बाटे, यहाँ बाहर से इहो जर जाता है, एक ना तो दूर ले जाइए। मतलब केहू के पैरा ले चला जाबे? अरे नहीं भैया, तापे बिना बहुत ठंडी लागत है भैया। अरे भैया, रच मनौता वाली बात है, देखा रच के, या देखा रच के हम कह रहे बांध ले, ओसनाई छिनमिना जात तोहर पैरा। हो, रच के देखा। वही देखत ही रच के बे। रच के बे। अरे रोड ढोवत है, एक दिन के ना है। अरे भैया, ऐसे इंजाम नहीं लगावा। इज्जत से जा, इज्जत से जा। ए भैया, ले भैया। इन्हन बगैर मारे जाई ही ने। ले जाई ही, मारी का? हाँ। मार दी। हमार बात ये सुन ले, मनौता वाली बात भैया, मारा झगड़ा जिन हमरे काम भाई, एक गदहर पैरा चाहे ले लिया चिनियारी के। सुन, कुल तो दवाई दे है, का पैरा बचब बे? अरे, अगले साल ले लिए भैया। अगले, हाँ, वही, हाँ। अगले साल ले। अरे, दवाई, दवाई रही, फूंक देहे बाटे, कुल खेतवा में खाद बनाए ले। और दूसरे के पैरा ले जाए, उहा दुआरे बाहर खाद बनावत है। हम खाद बनाए दे, तोहू तो ना फूंक पा, बता, पार्टी बा, पूरा गोहूं बोआ, ये तोहर बोआना ना। हमार पैरा है, हम फूंकी चाहे तापी, तोसी का मतलब है, चुरौबे? चोरावत न पैरा केउ चोरा, जे सुने राजू गाँव में ऐसे हल्ला मचाए तो बड़ी बेइज्जती होए हमार। बेइज्जती तोहर इज्जतिये कहाँ बाटे, बहुत इज्जत बे। इज्जतिया जवन बा तवन बा, लेकिन रच के पैरा लेब गाँव जाबा हल्ला मचाए देबा। ए भैया, हमार पैरा चोरा ए भैया, सुना, यहाँ गाँव में मान सम्मान नाहीं लागत है, गरीबन कौनो इज्जत नाहीं बाटे। अरे देखत है, रच के पैरा बदे झगड़ा करत है। अरे यार भैया, ये बोली 52 बीघा काश्तकार होइया, ये बोली अपने घरे कोई ही ना। 52 बीघा, हाँ। रच के पैरा ही ले ले तोहार। बहुत ज्यादा टिटी टिटी जिन बोले। आज जिन खींचा, बताई बात। तोहका बताई दे, बगैर पूछे पैरा उठाए कैसे तई? अरे यार भैया, रच के तापे उजले, हम कालर पकड़ लेता है यार। कालर न पकड़ा बा। पकड़ भैया, बहुत कायदे से देख ली है। आज के बाद पखंडू, पखंडू। ए, ए, भैया, ए, पखंडू भाई। ए, ए, भैया, ए, ए। ए, बहुत कायदे से कहा है। बहुत कायदे जाने रहा। कायदे से चला जा, जा बस। देखा भैया, तपइन बदे रच के लेत है, तो तुम्हें काहे भैया यार, मारत बहुत भैया? कायदे से। अहिन का? आखिर अपने सब रोड पर जात ना। अरे, वही तो दुआर में के जात है, दुआर में के जात हमारे। हाँ। दुआर में जात, तू हाँ। दुआर में उठा ले जा। अब वो दिखा दे भाई। आज आप साइकिल वाइकिल चौक दे, गाड़ी वाड़ी। अरे नहीं, हम एक बंदूक रखे ही बहुत बड़ी। अरे, ज्यादा गुंडई करत हैं। बंदूक रखे हैं, बंदूक रख के का करबा तू? ए भाई, बंदूक रखे, जैसे मारत है, हम उसे मारते। हल्ला जिन मचावा, बंदूक ना, हम हल्ला जिन मचावा। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, ठीक। बंदूक ये रखे हो, का करी हो? अरे, ओमे जंग लाग बार कइयो साल के पुरानी होए, छिनार सफाई नहीं भई होए। बतावत है। बंदूक छोड़ा यार, तीन चीजें चौक दे, पंचर हो जाए, आवा तू। आवा, आवा। भाग, भाग, भाग। हाँ, आवा। दोबारा दिखाया मत यार। हाँ, देखा, हाँ, दोबारा दिखावा जिन। देख ले, देख ले तो। देख ले तो। देख ले, हाँ, देख ले। भाई।